जुल्लू, तो एक चीज बताई ना, लेबन थूथ लउबे बिहान, उ पत्तो, तुम्हें तुताउब, तूत्या तू हम नहीं थे, हाँ? ठीक है, तूता दे। कोठरी में जाएगी। और गर्मी बहुत तेज है, पंखा के तरे ना रहा जाए। एक चीज और। ए कचवा, बदला रे। मैं लागत है सारन सोवत हैं बे, 9 बज गए हैं, बताओ तब सारन सोवत टाइम है। आ कचवा? का बीड़ी? पढ़े ना चलबो? चलबे। के भाई, जब 9-10 बजे ता है, तो बस जाबे ना करो पढ़े। रुका, झोरवा ले ली। झोलवा ना लिया, पहले मुँह धोई लिया। पहले अब उठ के, उठ के क्या है? हाँ, रुका, ले ली। चला। ऋषिवा, ऋषिवा बुला लिया, निके हकला के मजा लेंगे हकलावा से। हाँ, चला, कमवा में पूर गई है। कमो ना पूर करे, इनके 2 दिन के छुट्टियो ना दे रहे, कहाँ काम पूर करबा, गोर भाई चरावे लगे तो काम थोड़ा पूर हो जाए यार, इतना जल्दी। हाँ यार, हमहू ना पूर की। निकल यार, टिपिनिया ना ले, टिपिनिया, टिपिनिया। टिपिनिया? हाँ। ना ले। ओका ले ला, हाँ, बहन, ले ला, ले ले, नहीं तो। हाँ, रुको, ले। हाँ। और खिचड़ियो होइन बने, खावा जाए स्कूल में, हम चाप के सोवा जाए, पढ़ा ना जाए। ऋषियो बना, ऋषियो बना ला यार, उ सार खाए लेत ना, कोई के हम छुपे रहत है यार। हाँ, चला। हाँ। अच्छा, ई बतावा। हाँ। ई का ठेलत क्या? तुम ना, एक बस था तुम्हारा भाई, ठेलत क्या हमें? अब मार दी एक झोरा। हाँ। पढ़े चलबो ना चलबो, हाँ, बाप, तोरे घरे बतख बने, अब मारे लागा बीला। अब बता दे तोरे घरा। सारी। ऋषिवा चला बे महाराज, ना को खोदा जाए। जो तू हमें मारे है ना, गुरुजी से बताऊ। हाँ, गुरुजी से का बताऊ बा? कहाँ वो हरिया भागा हा? ऋषिवा बोलउबा अपने। ऋषिवा, ऋषिवा। मैं लागत है उ सार सोवता का। उ ना क्यों कि भात वात घुसे रहा है सार सोवत, पागल तो ये है, वो जानते यार। पागल तो ये जानते यार। हाँ, तुतला थे। आज उसे खूब मजा लेंगे। ऋषिवा, अबे वो ये सोवत ही है। उठिए ना कहाँ? चलिए देखी का। या आवत या, या। का बिली? पढ़े ला चलबा, पढ़े ला चलबा? चलबा और बादल भले ले यार। भले आई। खाना ना खाया? खाना वाना ना खाया का, तू जा तैयार हो क्या, अच्छा पढ़े ला चलबा? कहाँ? अच्छा पहले स्कूल, उ कोचिंगिया में? कोचिंगिया ना यार, स्कूलवा में, कोचिंगिया संजोग जाबा ना। कोचिंगिया चले का, पागल हो दलाए का था? ते पागल है। हाँ, स्कूलवा बंद हो गया है एक महीना से। कोचिंगिया चले का, चाहे जा तैयार हुआ। उल्लू ना बना का ना, हम गुरुजी से बता दे, कह दे, "गुरुजी, बिली हमरे काने में उंगली करत रहे, कुची कुची करत रहे," हम बता दे। और नसीम का भले यार। का भले, का भले, कुछ ना, हमसे बोल ना, हम बता दे गुरुजी से। चला यार, या पहिना कपड़ा पर खाना ना खा ले, चला पढ़े कोचिंग खाना वाना खाए है, तू आए तमवा कौन गुरु दे ना, हम तमवा करे। तोहार पूरा है वो कमवा? हमार पूरा है, हमार पूरा है। दिखा दे। हमार तमवा ना पूरा, तपिया दे दे भैया। कापी वापी ना खरीद लिया। या हमें सब, हाँ, वो। या। ए बे, इनका देहन में फाट डावत है। हाँ यार। ये फाट डावत कहाँ है। ना को आग लगा दी। नहीं। हम कहाँ फाली थे यार? ना को आग लगा दी। अब की दे रहे हैं, कलिया फाट डाल रहे हो का? कहाँ फाली, झूठ ना बोला, कला बता देते हैं तू। आज जाबे तो कह दे दुलू दी, बादल और बीली हमें लाई मालत रहे। आज पक्का दुलू दी से बताओ, बच्चा देख लिया दोनों, दोनों फिर मारवा। कल से बुलाओ ना कर। बुलाओ ना बे हमारे साथ ही। फिर सोया यहीं। हाँ। अच्छा बे, ये बतला, ये बताओ, तो हम मौसी आ रही गई बे? हाँ। हाँ? हाँ। हम बे यार, पढ़े जाता तो मौसी मौसा का होता है? पता ना यार। तू जानता ना बिली, तू हमार दोस्त है, तू सबसे नीक दोस्त है, तू हमें दूध पियावत है, ये ना पियो के दूध हमें। तो चल बा यार, दूध तो पियावन जाए यार। यार भैया, बिली कपिया दे देबा भैया। कपिया तो कापी अपी ना दे, तू फाड़ डावा दे, फाड़े के बाद लेके और घर चलाओ तो कहते हम ना दे। भगवान खत्म भैया, फालम ना दे दिया यार। ना यार, भरोसा चल दे दे, स्कूल में दे, स्कूल में ले ले। यार भैया, काम ना पूरा लई हम दे दिया, पूरा कर ले। हमें सब, अपन सब लिखवा दिए। हाँ, हाँ। हमें सब लिख दे, चला। हाँ, लिख देबा पत्ता? हाँ, पत्ता। अगर माला गए तो हम देख ले खता हाँ, सबका। हाँ। चली फिर? हाँ, चला। चली, रुका, बस ले लिया अपन। बस तो जा, लगता है ना, हमें सब कला हो जाबे। नहीं, जाते। अबे इसे खूब मजा लेंगे यार। हाँ। एक लिखा ना जावा जाए। हाँ, हाँ। वैसे खड़ा जाए। नार ज्यादा हो रही है, हुरा जी। हुरा ना जाए, बस चलत चलत इनका पीटा जाए। ए भैया, चला। चला। चली? हाँ, चला। कहा सबसे बर्तन को चाहे ना, हम लोग देखा था, ढेल के बाद, गुलू जी एक माला हमें मोहा के तू चोरा चोरा रखे या तो ढेर कराबे करे। हम बता दे, गुलू जी बीड़ी खाते तोर है, तोर हम। हाँ, चला यार, हम तोर, तोर ना बने, चला चुम्मा के चला। बता देते हैं। दुलू दी, गुड मॉर्निंग। गुरु दी, गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग। अब इनकी गुड मॉर्निंग करे क टाइम होता है? गुरु जी, पीछे आवत है। तो का ये दुपहरिया ना देखाती है, दुपहरी में गुड मॉर्निंग होत, ये पढ़ावत तो का हम? तो का हो दुलू दी? वो दांतन नोन नोन होत है। तो का तो समझ में ना आए। खिलाया ना, हम अपने मम्मी बता दे, कह दे, हाथ ले दूध तुलात रहे, तू दू लाख तुलात ना, ना। बैठा पहले। अबे गर्मी से आया, गरमा ना। बैठा पहले। चटैया का होई गया हियाँ का? चटैया फाट गया, सिले क दे, बैठा है, चप्पल उतार, उतार, बैठा। दुलू दी, पैसा ले। बैठा यार, तू बैठा यार, तू बहुत बोला था यार, इसी, ये दोनों लड़कियां ना, ये दोनों ना बोलते, तू ज्यादा बोला था। दुलू दी। आपन आपन होमवर्क दिखाओ पहले। ठंडी बहुत हो गया है, पहले इनका दिखा। गुरु जी, नहीं, उनका तो हम जानते पूर करे होंगे, उनके बाद। हाँ, दुलू दी, हमारा काम पूल बा, गुरु जी। इनके ना पूल है, और इनके दुलू दी, कल दारू पियत रहे गुरु जी। दारू पियत रहे? गुरु जी, पहले इनके मुँह सूंघा, बीड़ी पी के आवा है। ना, गुरु जी। शांत रहा ना, डंडा देखा था ना। हाँ। पहले होमवर्क दिखाओ। गुरु जी, पहले इनके चेक कर लीन जाए। अरे, ओकर पूल हो, का हम जानते ही। दोनों जने ना बोला, कहा थे ना, डंडा परे है। गुरु जी, माँ पूल बा, बस। अरे बेटवा, पढ़ावा, हम पढ़बे बा। गुरु जी, या बा। ये दुलू दी किताब या आया, इनका किताब निकालता है गुरु जी। पढ़ाइए। नहीं पढ़ाओ ना, होमवर्क दिखाओ पहले। होमवर्क? हाँ, क्या रखा? गुरु जी देख लिया, सब पूरा है, सब पूरा है गुरु जी। गुरु जी, इनका तकिया भल गया है। एप्पल ओप्पल बनाए हैं। हाँ। पूरा हमारा है। रुक जा, पहले एक एक जने चेक पूरा, पूरा। हाँ, बड़का एप्पल बनाए हैं एमा। एमा कबूतर उबूतर बनाए हैं। ये सब तोका दे रहे हैं, खड़ा हो पहले। मुर्गा बन, मुर्गा बन। गुरु जी, मुर्गा का के बनी? मुर्गा बन। काम ना पूरा है, मुर्गा बना। मुर्गा बना पहले। बने, उई, उई, उई। हाँ, मुर्गा इनका बना। कुकड़ू बोल। को, को? हाँ, बढ़िया, जैसे मुर्गी अंडा देत ना, वैसे बोला। गुरु जी, बस। देखा। फिर, उठे। कुकड़ू को बोल। बोल, कुकड़ू को। हाँ। तू काहे बैठा है उनका? दुलू जी बैठा ना, बैठ। हम गुरु जी है तो। दुलू जी बैठा ना, बैठ के अपने इनका चुप रहा, खड़ा हो। मुर्गा बना। गुरु जी पढ़ा दी, याद हो जाए। पहले बन, मुर्गा बना, मुर्गा बना। बा गुरु जी। कुकड़ू को बोले रहा, जब भी एक होमवर्क ना चेक कर दे। हाँ बेटवा, लेकिन हाँ तो ई सवालवा कैसे लगाए बादल बेटवा? गुरु जी, मोबाइल ही छे। गुरु जी बैठे। कल लाला कब? हाँ, गुरु। बैठ जा। कल से नोन तेल ना है, गुड आफ्टरनून कहा, ठीक है? हाँ, गुरु जी। हाँ, नहीं, चूतर लाल हो जाए। ठीक है, दुलू जी, हम दूध मानिन का अभियान तू तो कहबे करबा, तू तो तेज है यार, तू तो अच्छे लड़का है। हम देखा, गुलू जी खूब बड़क के झोला लाई थे सामान। गुरु जी, भोई में ना रखा था है। अरे, तुमके भारी ना है ना, भोई में रख देंगे, कट न जाए। हाँ, दुलू जी, तू खड़ा हो। हाँ? खड़ा हो। हम खड़ा हो? हाँ। हाँ, अरे, खड़ा हो, खड़ा हो। बहुत लुकात रहो चाय पिए टाइम। यहाँ चाय वाय ना है, जौन पढ़ावती ओका सुना। हाँ, बोल। ई सवालवा कैसे लगाया? मोबाइली से। मोबाइली से? मोबाइली से लगा कह रहे हैं? तो का बताए रहे तो का? ठीक है, तू बैठा, अपने में ऋषि बेटवा के देखी। हाँ, गुरु जी, इनके देखा, इनके काम ना पूरा। गुरु जी, ए गुरु जी, 5 रुपया के बंडल बीड़ी ले रहे। हाँ? ना गुलू जी, तहा कसम हम बीड़ी ना पी। वाह, गुरु ता कसम। करे नरक चोट्टा बीड़ी पियते? ना गुलू जी, तोहले अम्मा कसम हम बीड़ी पियत ना। हमरे अम्मा कसम का करे खातिया सारे, तू मारा हमरे अम्मा का करे मारतिया? अरे गुलू जी, हम ना पी, इनके कहा दोनों खड़ा ला, मुँह सूंघ पहले। खड़ा मुँह सूंघ। ला, सूंघ ला गुलू जी, कुछ ना खाए। कुछ ना खाए। ना बीड़ी पिए रे। गुलू जी बीड़ी ना पी। पूरा बिंडलवा खत्म एक कह जाए। ना गुलू जी, कीड़ा खात रहे न, कीड़ा तो वही में हुआ गंदा था। अभी बताओ, तोर सबका ड्रेसवा का टाइम दे बाबा? गुलू जी, ड्रेसवा छटिया छाट दे रहे, थुथाबे ना की से। कलिया पानी आई गए, उड़ गए। सुबेरवा ना थुथा पाया है? हाँ? गुलू जी, तुलतुलाया ना, ना, मार देब हम, बता देता। गुरु जी, छोड़ा बात, इनके चेक कराओ, चेक भना ना। हाँ, इनका हमका बात ही पलझावा था ना, बहुत चतुर लौंडा बा इनके किया के। चला, कापी निकाला, कापी दिखावा। गुलू जी, हाँ, दिखावा, दिखावा, कापी दिखावा। गुरु जी का दिखावा। गुलू जी, कलिया मामा खिया चला गए रहे ने, तो कपिया वहीं भूल गए हैं। मामा खिया अंडा देत रहे, हाँ? ना गुलू जी, गए रहे मामा के बिटिया के शादी रही, वहीं दे रहे। गुरु जी, कहूँ ना करे, भाई चरावत रहे। गुरु जी, कहूँ का ना रहे, भाई चरावत। चुप रहा, टपर टपर ना बोला ना, अब एक के डंडा पड़े अब। हाँ, गुलू जी, बहुत बोला। हाँ, कापिया दिखावा बेटवा। गुलू जी, तपिया थूत गया, मेरे नानी खिया थूत गया है। नानी खिया थूत गया, ये लिखे होता। इनके बैगिया खोला ना, गुलू जी लिखे है, खूब लिखे। हाँ, बैगिया चेक कर ले होता, ढेर दिन से ना चेक होती है। हाँ। बैग, बैग का पता बीड़ी उड़ी रखी हुई, लाओ बैग, गुलू जी, कुछ ना लखे। अरे लावा देखी। कुछ ना लखे गुलू जी। भर के लावा है, किताब। गुलूदी। शीशा कंघी सब रखी हैं हमन। गुलू। अरे बड़ी मोट मोट किताब या बेटवा, ई तो। ई तपला है गुलूदी, तपला। ई का हो तपलवा? गुलूदी, एमा देखी। पन्नी गुलूदी। हट, हाथ ना लगा चाहे दूसरे बैग में। ए, हाँ गुलूदी, मारा इनका। हमरे बैग में छूना ना, मालब तोका ना, बदली थदली बन जाबू एकदम। चला, चिढ़ावा ना कहो का। एमा देखा गुलूजी, एमा किताब बहुत या है। गुलूजी, कट्टा रखी है। बहुत महंगी महंगी किताब। गुलूजी, कट्टा रखी है, कट्टा। कट्टा ना, हाथ ना डाले चाहे दूसरे बैग में। दुलूदी, ए दुलूदी, एक हमें कहत रहे थुथुरावा, थुथुरावा कहत रहे। करे ते ओका चिढ़ावत रहे? ना है गुलूजी। पहले इनका गुलूजी थुथुरावा कहा करे ना, गुरुजी, तुलावा ना कहत रहे, छुरछुरावा कहत रहे, छुरछुरावा, मचिसवा ले रहे ना, खींचत रहे बीड़िया, तो का छुरछुरावा दे, का तुरतुरावा। दुलूदी, हमें गलियौतो ले, तोरे सब गर्मिया मारे परेशान कर दिया। पढ़े आवत है कि यहाँ बकताई करे आवत है? झूठ बोलता है। ना दुलूदी, हम झूठ ना बोले। चला, कहू जने गाना सुनाओ, आज पढ़ाई वढ़ाई ना होई, गाना। गाना हम सुनाई गुलूदी? हाँ, तू ही सुनाओ। बैठ के खाना होई के। खड़ा होई के। अच्छे लड़किया ना, बैठ के गुलूदी, आज खाना ना मन कहता, करिया पिरात है। का करिया, काहे पिरा? चला, अच्छा, खड़ा है, बैठिन के सुना। दोनी, दोनी, दोनिया, भली बात हरिया। ई कौन गाना है? नवा गाना निकाल दे का? तय सुनाओ। गुरुजी। गुरुजी, हमार गाना सुनबा ना? नहीं, तहार गाना बहुत नीक आ, सबसे अच्छा है। एक बार देख के हमार गाना सबसे नीक लागत, गुरुजी का। गुरुजी, याद ना है ना, आप ध्यान सुनो। ना गुरुजी, जरूर सुना, याद बा, इनका गावत रहे। गुरुजी, इनसे सुना, इनसे सुना। गुरुजी, ए भोजपुरी लवंडिया लंदन से लाएंगे, गावत जात। ए गुरुजी, ए भोजपुरी गावत, भोजपुरी गावत। हाँ, चलता है, भोजपुरी सुनाओ। आम लेला, आम लेला, बेचा तनी छले आम लेला। दुलूदी, गुलूदी, तू लौंडिया समझ ले। अरे, हमका लौंडिया समझ ले। हाँ, दुलूदी, तुम्हें आम दिखाता, तूता, तूता, तूता। एका मुर्गा बनाई। कहा था गुरुजी, कूचा, कूचा, ना, तूता, तूता। हाँ। गुलूदी, तुतावत रहा, तुम्हें तुतावत रहा। गुलूदी, तो हम मजाक उड़ावत बाई। हाँ। गुरुजी कहा था कूचा, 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 अमुआ है ना गुरुजी? सारे परेशान कर दिया तोरे सब आई की। अच्छा गुलूदी, ई सब थोड़ा फैला दे, हमरे सब चला जाई, इसको घले चला जाई, अब का पढ़ाई? भैंस छोले जाए का हुआ। भैंस छोले जलूली है। हाँ गुलूदी, ना थोड़ा तो पापा गणिया तो लात मालिया लो, माला। हाँ। चला ठीक है, का पढ़ा जाबा, ई बतावा। आज गुलूदी थाथा बड़ा हाथ छोटा छोड़ावा ना। नाहीं, आज हम सुनब, तू सब सुनउबा। चल, हाँ। तै सुनाओ। गुरुजी, पहले इनसे सुन लीन जाए। दुलूदी हमरे पीछे बहुत पड़ा है। ते ओकरे पीछे सबेरन से पड़ा है, पूरा हाथ धोए के। ना दुलूदी, नहा धोए पीछे पलगा। हमहू के लागत है। आ जाए सुबेरे ना, ते मुँह ना धोए रहे। तू पहले गाना, उ ABCD सुनाओ। ये सुना दिए। तू सुनाओ, तो सुनाओ। गुरुजी, नहीं, पहले सुनत हम। पहले तू सुनावा, हम मार दे मुँह थूत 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 गया, हम सुनाउबे, तू सुनावा। चुप रह बेटा, हम देख लेते हैं। चल, सुनाओ। खड़ा हो। गुलूदी थड़ा ना होता, इनका मारा। वही दो जन, दो जन, दो जन, दो जन नहीं। हैं? तेज, तेज बोला। कौन सुनाई गुरुजी? ए पर वाला, पॉइंट वाला। इस पे इंग्लिश वाला सुनाओ। इंग्लिश वाला? हाँ, गर्मी बहुत तेज है, इससे पहले दिमाग गरम हो जाए, जल्दी सुनाए जा, जल्दी छुट्टी हो जाए। बड़ा एप्पल, G for छोटा एप्पल, फिर गोलका एप्पल, फिर लमका एप्पल। ई सब एप्पल के जब पूरा खानदान में गिना देबू का, तुम्हें A for apple, B for ball, ना याद है, साफ बताए दा। दू डंडा खाए ला बैठ जा। गुरुजी, याद हुआ, उनसे सुन लिया, गुरुजी, दो जने इकट्ठा। गुलूदी, इनका माला जरूर माला इनका। चल, हाथ रोक। इनका याद ना ला तू। माला, माला, आराम से माला गुलूदी। और तेज, तेज माला। याद कई के आया ना, तो पीठ मजबूत करे रहा। हाँ। चल सुना। खांसा ना हिया। हाँ। चला, तू खड़े हो। का सुनाई? छोटा आ बड़ा सुनाओ। छोटा बड़ा सुनाओ। छोटा से बड़ा इतना बड़ा। हाँ। और बड़ा इतना छोटा। बस, बस बेटा, बहुत सही, पढ़े में बहुत तेज है। हाथ रोपा तो। ना गुरुजी। हाथ रोप। गुरुजी, चटा नहीं। तो का बा? एक हाथ, एक हाथ खा लिया। चटा नहीं। तो का गोड़वत खा लिया है? ना गुरुजी, जहाँ तो यहू में लागा है। बैठ। बेटवा, तू गिनती सुना। हाँ गुरुजी, अब फंसा, फंसा। खड़ा होई गुलूदी। हाँ, खड़ा हो जा, कब्बे बैठा है ना। कौन गिनती सुनबा, पहाला वाली की गिनती, कौन गिनती सुनबा गुलूदी? गिनती सुनावा। ए, ताई। गुरुजी रुका, एक आप पहन के आवा, गुरुजी देखता। अरे उ समीज या, ओका सब ना पहन सकते हो। लोबा लाता हमार। जेकरे रहे उहे पहने ना, तोर सबके थोड़े ना चाहिए, एक जने चड्डी में आया। गुरुजी सुनाई कि ना सुनाई, हम जाला अब घले, हमें देर होती है, सुनाओ, सुनाओ, बेटवा, हमहू देर होती है। गुरुजी, एक थाई एक थाई, दो थाई दो थाली, तीन थाली तीन थाली, चार थाली चार थाली, पाँच थाली पाँच थाली, छे थाली छे थाली, सात थाली सात थाली, गुलूदी का जिंदा थाली। सात, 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 बस, बस, बस। हाँ जी। कौन गिनती आई तो हम सारे अपने बाबू से ना सुने रहेन कबो, एक थाली, दुई थाली, ठीक है, लेकिन तू दोनों जने से अच्छा है बेटवा, भाई से पढ़ा। गुड ना गुलूदी, हाँ, मन गुड नंबर का नंबर देता गुलूदी। तो कम 100 में से 100 नंबर दे। ओके। बैठा। ओके गुलूदी। तो कल के काम ये है। हमें कमवा देबा कि उहे वाला पूल कैली बस? नाहीं, ओकर बाद में पूल के, आज पहले सबने आपन आपन कापी रख ले, गर्मी बहुत तेज है। हाँ, दुलू दी, ए दुलू दी, एक चीज बताई ना, लेबन थूत लउबे बिहान ऊपर तो तुम्हें तुताऊ तूता हमनी से, हाँ? ठीक है, तूता दे। कोठरी में जाई। आउ गर्मी बहुत तेज है, पंखा के तरे ना रह जाए। एक चीज और, 2 दिन का छुट्टी चाहिए हमें, छुट्टी। चुप रहा, पहले हमार पहले बात सुना। हाँ, दुलू जी। गर्मी बहुत तेज बढ़ गया है, पंखा के तरे ना रहा, पंखा गिरे के संभावना हो सकत है। अच्छा, ठीक है। और दूसरा कूलर के तरे ना सोया, वहाँ पानी वानी डाला जात है, वो शॉर्ट करे के। शॉर्ट करे के डर रहा। देखा, ई बेटवा समझदार है। ठीक है, दुलू दी, गुलू दी का तोले पिथिया थला थूबे हमले सब। आय? तोहरे पिथिया थला थूबे। हाँ, पिथिया तला सोई दे हमले। ठीक है? लेकिन काम ना, काम सबने, और तू ड्रेस सिला ले बेटवा, ठीक है? हाँ, गुलू दी, खराब लागत है बेटवा। 2 दिन का छुट्टी दे दे, तब सिला पउबे हम। कहाँ जाता, मौसी किया का? नाहीं, मामा थिया न जाबे, जब तेललवा थे, तेललवा खिया कपलवा लावे, गुलू दी, पैदल जा। हाँ, ठीक है। अब सब जने जात जा। जाई गुलू दी? हाँ, फोन आवत है, देखी के कहत है। ठीक है, तो गुलू। फिर, हेलो, हाँ, कैसे? ठीक है, ठीक है, हम तुरंते आवत है। कहा बा गुलू दी, तौज मत दगा। हाँ, हाँ, रिश्तेदारी में खत्म होइ गए, जात जाब, 2 दिन के छुट्टी रही। 2 दिन, हाँ, 2 दिन के छुट्टी रहे, हम परसों अउबे। हाँ, बा, हम तुरंते जात ही, जात जा। गुलू दी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। गुरु जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते, जात जा, जात जा। गुरु जी, दू तुरिया घरे घरे रख दी, दू तुरिया कहा? नहीं, दू तुरिया ही रहे, अब हम दू तुरिया है। जा गुरु जी, आज तू चला, वहाँ अपने अपने घरे बताओ, हाँ, तू दू जने जौन चले रहे हमारे साथ, चला, चला, पर मारा, चला। चला। हमें ये मार कहाँ, हमें इनका अरे, मार ना अब, अब ना, तिल मिलिए तुम्हारा। मारा। हाँ, बहुत ठीक है। तिनाई माला जी। हाँ, चला। चला।